नौतपा के बीच मौसम विभाग राहत का संकेत देहे बा। तो सबसे पहले राहत का है, उहो बताओ। तो आवा, सबसे पहले जौन प्रमुख प्रमुख खबर है, ओका बताए दी। अयोध्या में भाजपा के नेता शिवम सिंह के लखनऊ गए रहे हैं। अयोध्या के भाजपा नेता शिवम सिंह लखनऊ गए रहे, जहां उनके ऊपर राजनीतिक रूप से कुछ मारपीट होई के बा, मामला बड़ा डामाडोल होई के बा। तो ओहू के बताओ, प्रतापगढ़ में चोरी के शक में दुई युवक का मारपीट के वीडियो वायरल भवा। जौनपुर में प्रसूता के मामला गंभीर होइ गया तो निजी अस्पताल सीज कर दीन गया। अमेठी विधायक वाला आप जनते हैं, अम्बेडकर नगर के एक मामला और है, पुलिस के अपराधी हत्थे चढ़ा है। आंधी बारिश से अलर्ट जारी भवा, नौतपा गर्मी से मिल सकत राहत। भैया, ई जौन अंदेशा आवत बा, लागत बा कि आंधी पानी के अलर्ट जारी भवा, मौसम विभाग बताए बा, नौतपा गर्मी से शायद राहत मिल जाए, कुछ बारिश बेहतर हो जाए। तो अयोध्या के भाजपा नेता शिवम सिंह लखनऊ चिनहट क्षेत्र में गए रहे हुआँ, बतावा जात बा कि पहले से बदमाश जौन बा घात लगाए हमला बोल देहे हैं। एक बाद सब उनका आनन फानन में पुलिस जौन बा जुटी, लेके गए अस्पताल और जांच में जुट गया है पुलिस भैया। और इधर अयोध्या में एक दर्दनाक सड़क हादसा हो गया है। साँड़ के बचावे खातिर बाइक जौन बा असंतुलित हो गए है और पीछे से ट्रक आवत रही है, वही में हादसा हो गया और दुई जने घायल भा हैं। प्रतापगढ़ में चोरी के शक में युवक का जौन वायरल भवा एक ठे वीडियो, तो प्रतापगढ़ पट्टी क्षेत्र का मामला है, चोरी का मामला रहा। चोरी के शक में युवक का जौन बा पकड़ दे रहे हैं, सब बांधियो रहे, बांध दे रहे हैं और पुलिस आइ के मामला दर्ज किहिस है। तो ई सब जौन मामला रहा है, अलग अलग घटना में घरेलू विवाद से परेशान दुई महिला द्वारा जहरीला पदार्थ खावा गा है, गंभीर है, ठीक है, दवाई पानी चलत बा। जौनपुर प्रसूता क मामला, अस्पताल सीज होइ गया है। अब मछली शहर के मामला है, ऑपरेशन के दौरान जौन बाटे गड़बड़ाई गया मामला, भाग खड़ा भा है, लेकिन अस्पताल सीज करे के ताई पूरी तरीके से मामला एक्शन में चलत बा। और एक और दुखद घटना बाटे भैया, दहेज प्रताड़ना से एक नवविवाहिता के मामला भा है। नदी में जौन बा पुलिस समेत पुलिस जौन बा लगभग कम से कम यह मामला के लइके चार पांच जने के ऊपर मुकदमा लिख देहे बा और जांच करे जुट गया है। हम थोड़ा सा एक बार बतावे चाहते हैं अपने हम दर्शकन का, अपने फेसबुक पेज का जौन हमारे दर्शक हैं, हमारे फेसबुक पेज के फॉलोअर हैं, एक चीज है, जैसे ज्यादा अगर कोनो चीज हम ओपन करके बतियाई थे तो थोड़ा सा स्ट्राइक आवत है, येलो जोन I जाते है, इससे हम कुछ चीज का बताई देते हैं, जौन से आप समझ लें, पूरा खुल के ओका ना बोल पाऊ। कई चीज पे है जौन बोले से एमे स्ट्राइक लाग जात है, ऐड पे रुक जात है, यही वजह से थोड़ा सा बचाव पक्ष कई के हम बतावत ही, इशारे इशारे में कुछ चीज बताई देते ही। विधायक प्रकरण पर गरमाई राजनीति। अमेठी के सपा विधायक महारानी देवी प्रजापति के आवास पर विवाद बढ़ गया, राजनीतिक रंग लेत नजर आए। प्रदेश सरकार के मंत्री ओम प्रकाश राजभर, सपा नेतृत्व